बज गए। अरे मोरी मैया रे, कहाँ 4 बजे उठवइया, आज हमें 7 बज गए। आज तो बड़ी लेट भइगा उठे में बहिनी, जाई जल्दी भैंसिया बहिरियाई दी, नाई तुराई के बछउआ के पियाई ले। ओ सासू जी, जो करना होगा बाद में करना, पहले मेरे लिए एक कप कॉफी बना के लाओ। काउ कही दुलहिन, कॉफी बना के लइके आई? हाँ, बहुत लेट हो रहा है, मैं रोज 6 बजे कॉफी पी लेती हूँ, जल्दी मेरे लिए कॉफी बना के लाओ। कहो दुलहिन, चाय कॉफी तू बनाए के पियउबू हमका कि हम चली तुमका बनाए के पियाई? ओ सासू जी, तुम्हें क्या लगता है मैं यहाँ चाय कॉफी बनाने आई हूँ? तौ काउ करे आए है दुलहिन? एक तो तू सबेरे सबेरे ई छोट छोट कपड़ा पहिर के निकल परी हऊ दुआरे, वैसे हमार मूड खराब होइगा। दूसरे हमसे कहत यहाँ चला कॉफी बनावा। इहे कुल सिखाए के पठाए हैं तोहार माई? देखो सासू जी, मेरी मम्मी का नाम मत लेना, बता दे रही हूँ। और रही बात कपड़े की, तो मैं तो ऐसे ही कपड़े पहनती हूँ और ऐसे ही कपड़े पहनूंगी। आप लोगों की तरह मैं 5 हाथ की साड़ी, पेटीकोट, ब्लाउज ये सब नहीं पहनने वाली हूँ। ओ ही रे मोरी मैया, और आपको ज्यादा प्रॉब्लम है मेरे कपड़ों से तो अपनी आंख पे पट्टी बांध लो, नहीं तो चश्मा लगा लो। दैया रे दैया, अरे बड़की जिज्जी, तोहार पतोहिया तो बड़ी पटाखा बाय। ई तो हीरोइनियन वाला कपड़ा पहिर लेहे बाय। देखत तो हयू ललका बहिनी, जवन कपड़ा ये पहिर लेहे हैं, अगर देख लिहिन दुई चार कुकुर, तब इनका नोची नाची डइहैं। गउँवा भरे में इनका दौड़ाई डइहैं, ये का सोचती हैं? सासू जी, आप मेरे कपड़ों के ऊपर मत जाओ और जाके मेरे लिए कॉफी बनाओ। कॉफी ना, तू तो कहबू अब्बा तोहरी ताई शरबत घोरी लाउब। हे नहीं तो। सोचे रहन पतोहिया आए, भिनौखा उठी जाए 4 बजे, नहाए, धोए, पूजा पाठ करे, ओकरे बाद बढ़िया स्पेशल दूध वाली चाय बनाए के लाए के दे, कहे लिया अम्मा पी लिया, मलाई मार के। आया, आया है, हमसे कहती है, अम्मा हमारी ताई कॉफी बनाए दिया। हम तोहार सासू हई कि तू हमारे सासू हई गए है? कौन से वेद पुराण में लिखा है कि सिर्फ बहू ही चाय कॉफी बनाएगी, सास नहीं बनाएगी? पढ़े है उ वेद पुराण? वेद पुराण पढ़े होतू तोहरे अकिल होत है, ऐसा ना रहते। हे जिज्जी, हमका लागत बा ई महाभारत पढ़ के आए बा, तबे सबेरे उठ के शुरू कइ दिया था रामायण। ओ चाची जी, आपको कोई काम धंधा नहीं रहता है क्या? हमेशा मेरे घर पे पहुंची रहती हो आग लगाने। हाँ? आप ही लोग चुगली कर करके मेरी सास को बेकार कर दी हो, नहीं तो मेरी सास सारा काम करती। लागत बा तोहार माई अपने बूढ़े से सारा काम करावत हिन, तबे तुहू को वही सिखाए हैं। ओफो, एक बात मेरी समझ में नहीं आती कि आप लोग मेरे मइके के ऊपर क्यों चली जाती हो? अरे जौने कंपनी का सामान रहे, जौने दुकानी से मनई खरीदे रहे, वही दुकानी तो जाए शिकायत करे कि कहूँ अंतई जाए। अब जौने कंपनी के प्रोडक्ट रहे, वही कंपनी के तो मनई लौटावे जाए। हो गई तसल्ली सासू जी? इन लोगों को इसीलिए बुलाती हो ताकि ये लोग आके मेरी बेइज्जती करें। बेइज्जती हम करावत है कि बेइज्जती तू अपने करावती है आपन? हाँ, नहीं तो। अच्छा, वो सब छोड़ो सासू जी, मेरा दिमाग बहुत ज्यादा गर्म हो रहा है और जल्दी से मेरे लिए कॉफी बना के लेके आओ। दिमाग ज्यादा गरम होत बा त जा कौनो पोखरा ताल में कूद जा, दिमाग ठंडा होई जाए। बाकी तू ई सोचती हुआ कि फलानी तुहे चाह और कॉफी बनाई के दइहे, त एकरे भूल मा ना रहियो। पतोह हुआ त पतोह खान रहा, चुपाई मार के जा किचन में, चाय बनावा हमरी ताई अपनी ताई, और लाइके हमें दिया पी। जात हई हम भैंस बहरियावे, भैंस बहरियाई, गोबर बहाई, घास लावे जाई। चला जीजी, हमहू चलब घसिया का। वैसे जीजी बहुत तड़ाका जवाब दिहु पतोहिया का, एनहू जानी जइहे कि कौने सास के पाला परी है। नाही, हमका ऐसे लंजू पंजू समझे रही। चली गई मोटी, नहीं बनाई कॉफी मेरे लिए। कोई बात नहीं, ये नहीं बनाई तो इसका बेटा बना के देगा। कहाँ है कामचोर, दिख नहीं रहा कहीं पे। हाँ? जाऊँ देखूँ पहले कहाँ है, तब बताऊँ। मेहरारू जब से आए गे भैया, तब से हमरो गेटअप चेंज होइ गवा। काहे से भैया, मेहरारुए के लेवल में रहे के पड़े ना। अब मेहरारू हमका हाही फाही मिल गई बा, तो हम गंवारे बना रही, नाई नीक लागत। यही के मारा देखा, सूट बूट टाई हरदम चढ़ाए रही थी, चश्मा आँखी मा से उतरे नाई दी थी एक्कौ फेरी। रहिया भरे में बड़ी घास ही होइ गई बा। अब यही कही हमार मेहररुआ आवत जात है, यस ना हुआ कहियो बीछी उछी छिया दी दिए। लावा आज एका हम साफे कई डराई। जैसे सोचले रहली वैसे मेहरिया मोर बाटई, बड़ी कामचोर बाटे हो। थुअरई गोरहर, थुअरई छरहर, थुअरई थोर बाटई, साँवर न गोर बाटई हो। कि जैसे सोचले रहली वैसे मेहरिया मोर बाटई, बड़ी कामचोर बाटई हो। यहाँ क्या कर रहे हो सुबह सुबह आके? यहाँ क्या कर रहे हो? अरे, यह घसिया आए रहन साफ करे, हम कहेन कहीं आवत जात हो, लावा साफ कइ दी। जब तुम्हें पता है कि मुझे 6 बजे कॉफी चाहिए बिस्तर पे, तो क्यों नहीं लाके दिए? कॉफी पिए के बा, त जाए के पी लिया ना बनाए के, किचनवा में धरी बा कॉफी वॉफी सब, दूध, चाय पत्ती, चीनी सब धरी बा, जा बने के पी लिया। मैं कॉफी बनाने जाऊंगी? हाँ त का भा, तू मनई ना हुआ, तू ना हुआ मेहरारू? इडियट, मैं तुम्हारे यहाँ चाय बनाने आई हूँ? चाय बनाने वाली दिख रही हूँ? तब तू का करे आए है हियाँ? मुझे जो करना है मैं करूंगी, ठीक है ना? चुपचाप उठो और जाके मेरे लिए खूब अच्छी सी बढ़िया सी कॉफी बना के लेके आओ। मेरा मूड बहुत ज्यादा गर्म है। एक तो सुबह सुबह तुम्हारी मोटी भैंस माँ ने मेरा दिमाग खराब कर दिया, अब तुम खा रहे हो। माने अब हम चली तुमका कॉफी और चाय बनाए के पियाई? तो क्या मैं बनाने जाऊंगी? दहेज क्यों लिया इतना ढेर सारा? किसी काली कलूटी से शादी कर लेते, इतनी सुंदर बीबी ढूंढने की क्या जरूरत थी? इतनी सुंदर बीबी ढूंढे हो तो काम थोड़ी ना मैं करूंगी। अरे मोरे बपई रे बपई, त का तुमका बैठाए के तोहर सकल देखब हम जिंदगी अब है? देखो चाहे जो करो, पर मेरे लिए कॉफी बना के ले आओ फट से, नहीं तो मेरा दिमाग अभी खराब हो रहा है, समझ लो। फ्री में मेरे पापा ने नहीं इतना सारा दहेज दे दिया है, हाँ, जो लेके बैठ गए हो। मेरा मुंह मत देखो, जल्दी जाओ और कॉफी बना के लेके आओ। अरे मोरी माई हो, हम तो सोचत रहन बढ़िया मन का मेहरारू पाए गए, जिंदगी बड़े खुशी खुशी बीती जाए। मुला ई तो पहुँचतै आपन रंग देखाई दिहिस। भैया, यही से कहा जात है, चिक्कन चेहरा के ऊपर कब्भौ ना भागे के चाही। अभी गए नहीं तुम? इडियट, पता नहीं कौन से जंगल में मुझे लेके आ गया है। मेरा भी दिमाग खराब था जो इसको मैंने पसंद कर लिया। लगता है अब तो पूरी जिंदगी इसी जंगल में बितानी पड़ेगी। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। बीबी मिली है ऐसी, जो काम क्या करेगी, वो लक्स में नहा के खुशबू से तर रही है। कॉफी बनाए लिहन भैया, लइ चली दइ दी महारानी का, पी लिए। मारे हैं सबेरे से उतापात मचाए हैं, कॉफी, कॉफी, कॉफी मार एकदम। का रे टुनटुनवा, ई का बा? ई कहाँ लइके जात है? अरे माई हो, ई कहाँ से हमार माई आई गई बिचवा मा? दहिजरू पुतऊ पूछत हई, ई का हुए लइके जात हा? कॉफी। तोरे पतोहिया के ताईं कॉफी बनाए के लइ जात हई माई। तू का भगवती माई लूट के लइके जाए उछिन्नी गाड़ू। एकदम तू मेहर बसा होई गया। वो महारानी ऑर्डर लगइहैं, तू उनका बने बने ले जाए खवउबा पियउबा। अरे अम्मा, त का होई गए, इतनी छोटी छोटी बाती के ताईं तुहूँ बाती क बतंगड़ बनावत हू। 2 मिनट त लागत है कॉफी बनावे में, तुहूँ का जनी का बवाल मचाए है। अरे हैया काटू, यह छोटी छोटी बात बिहान का बड़ी बात होई जाए। आज खपड़ी चढ़ाई दिया बा त रोजे तुहिन से काम कराए। अरे नाही अम्मा, ऐसा बात ही नाही ना। अच्छा लइ जात है माई, नाही सराय जे कफिया। अरे हमारी मैया हो, देखा हैया काटे के, लाई गा बनाए के कॉफी पियावे। देखियो बहिनी, हमसे कहिस कॉफी बनावे का, हम नाय बनाए, त जाए हमरे बेटउआ से बनवाइस। बहिनी, अबहीं हमरे मुँहे तरे एक घूंट पानी नाय गवा बा। बतावा, ये से बेटवा पतोह रहे कौन फायदा बाय? जिनगी रियगा होई गई नाय, जिनगी रियगा होई गई नाय, जब से आई घर पतोहिया, जिनगी रियगा होई गई नाय। जिनगी रियगा होई गई नाय, जिनगी रियगा होई गई नाय, जब से आई घर पतोहिया, जिनगी रियगा होई गई नाय। अरे मोरी माई हो, सबेरे से दौड़त दौड़त जीव का आफत होई गए। गयन घास काट के लायन, चरी काट के लायन, गोबर पानी किहन, भैंस बांधन, अबहीं का जाए के कहूँ छुट्टी पायन। लावा थोड़ी आराम कैली। एक कोहा गजई बोए रहन बहिनी, अब की वह भुजाए के सतुआ पिसाए रहन, अब वह क्वाली में भर के धई लेहे हई। एक गिलास सतुआ घोर के पी लेहे हई, थोड़ी देर अबहीं राहत रहे, चलत हई थोड़ी आराम कई ली। अब्बे जब पतोहिया बनाई ले खाना वाना त बलउबई करी, जब ले खाना वाना बने लावा तब ले कुछ आराम कई ली। एक तो का बताई बहिनी, हमरे मोबाइल में का रिचार्ज खत्म होई गवा बा। मोबाइलिया में रिचार्ज उचार्ज रहत रहा बहिनी, त थोड़ी देर अंजू कार्टून चैनल चालू कइके देख ओख लियत रहन, ओमा बढ़िया बढ़िया कॉमेडी आवत है। लेकिन का जानी कौन दहिजरा पूत के दुनिया पचहन निकरे, रिचार्जवै महंगा कइ दिहिस, ओके खटिया निकरी जाए। अब बतावा बहिनी, कहाँ पहिले फ्री में मिलत रहा जियो का रिचार्ज, फ्री सेवा, अब कहाँ आए के 299 रुपया। राम धे कहत है बहिनी, एतना दिमागी मनई है, एतना दिमागी मनई कि कैसे पैसा लूटा जात है जनता से, इनसे सबसे सीखा। का बताई बहिनी, जब से रिचार्ज खतम होइगा, तब से ना कुछ देखे पावत है ना कुछ, हमार मनई नाहीं लागत बा। मोबाइल बिना मनवा ना लागई बहिनी, मोबाइल बिना, कॉमेडी देखे बिना जियरा ना लागे। कॉमेडी देखे बिना जियरा न लागे, मोबाइल बिना मनवा ना लागई बहिनी, मोबाइल बिना, मोबाइल बिना मनवा ना लागई बहिनी, मोबाइल बिना। आय होए, भले रिचार्ज खतम होई गवा, है नाही त का बताई बहिनी, मोबाइल के चक्कर में हमार नींद नाय पूरी होत रही। अब ना मोबाइल लगे रहे और ना हमा कुछ देखब, बढ़िया आराम से सोब सकून कई नींद। है नाही त जवन हुआ था बहिनी, अच्छन की ताई हुआ था। ये देखो कितने चैन से सो रही है मोटी। सासू जी, ओ सासू जी। ये गांव के गंवार लोग सोना भी नहीं जानते ढंग से। देखो कैसे सो रही है खर्राटे मार के। माँ जी, ओ माँ जी। कवन यार है? ये दहिजरा पूता के दहरवे दुपहरियो में ना सोवे दिया ते सुख से। अब्बे मारा देखिए एक तमाचा जाके बहरिया पर बा, हाँ नहीं तो। हाँ? अरे ओ माँ जी की बच्ची, कब से बुला रही हूँ, सुनाई नहीं दे रहा है? घोड़े बेच के सो गई हो? चुपचाप उठ जाओ, खाना वाना बनाओगी कि नहीं बनाओगी? उठो जल्दी, खाना बनाओ, मुझे भूख लगी है। अरे ओ माँ जी! ए मोरी माई रे, कवन या रे भतार काटी, कवन या? अरे सासू जी, मैं हूँ, मैं। मैं, मैं करती है भतार काटा, बकरी होई गए है का? का हमारे कनाम में भी आती रही हो, भुआ भुआ चिल्लाती रही हो? अरे सासू जी, दोपहर हो गई है, कुछ खाना वाना बनाओगी कि नहीं बनाओगी? क्या खाऊं? मुझे भूख लगी है। अरे हमारी मैया हो मैया, हम जाई खाना बनावे? और नहीं तो क्या मैं बनाऊंगी? अब लीला देखा बहिनी, हम तो आराम से वलरी है आई के। गयन सबेरे से लइके दुपहरे ले खेते में मरेन, कहन चली आराम कइली, पतोहिया नीक नीक बनावत हुए, अब बनइले तो गोहरउबे करे, खाए की ताई। आ ये आए के हमें कहती है, "चला खाना बनावा।" कोहो ई बतावा, तोहरे लाज लिहाज बाय कुछ कि कुल धोए के पी गए है? पतोहू के रहते चले सास खाना बनाए के खवावे, तो क्या हो जाएगा? इतनी मोटी हो क्या दुबली हो जाओगी क्या, खाना बनाओगी तो? अरे हमारी मैया हो मैया, जे हमका कमाए के खवावत बा, उ तो कहियो हमें कहबे ना किहिस मोटकी, आ तू भतार काटा हमका मोटकी कहती है। अबहीं एको दिन एको रोटी बना के खवाई ना, मोटाई पहिले हमार निहारे लागियो। तो खाना क्यों नहीं बनाई? खाना हम बनाउब, चाय काफी हम बनाए के पियाउब, त तू का करबू? आए हो हियाँ वाला के सुआवे? हुकुम चलावे आए हो हमारे ऊपर? हाँ, हाँ, चलाऊंगी हुकुम। हुकुम चलाए अपने माई दादा के ऊपर, जानियो, हमारे ऊपर ना चले तोहार हुकुम। हाँ, अबहीं जनतू ना है हमका। हमसे ज्यादा तीन पाँच करबू, त खदियर के वहरिया करब, जाने रहियो। ऐसे कैसे चली जाऊंगी? दहेज दे के आई हूँ, ऐसे नहीं आ गई हूँ, समझी क्या? कवन दहेज लइके आए हयो? हमका तो नाय कुछ देखात बाय। दहेज, दहेज मारे, दहेजन पे फूली रहत हो। इतनी सुंदर हूँ मैं, इतनी सुंदर बहू मिली है तुमको, तब भी तुमको कदर नहीं है कि कम से कम चाय कॉफी टाइम टाइम पे बना के दे दूँ, खाना बना दूँ। अरे मोरी मैया रे मैया, इंदर का परी भई है तू तो। बड़ा घमंड बा तुमका अपने सुंदरता पर, हाँ? अरे तोहरी खान पचासन जनी हमरे खिया वही खेतवा में घास छुअला थिन रोज सझवा के, जानियो? चला देखाई दी तुमका। बड़ी आए है सुंदरी बन के। सुंदरता नाय मनई के देखी जात। हाँ, चमड़वा ही नाय लइके केहू चाटत। कमवा हुए के चाही, करमवा नीक रहे के चाही। संझा सबेरे लाली लिपस्टिक लगाए के जवन मेर थूथुन निकार के खड़ी होई जात हो, जैसे लागत है केहू गाय गोरू खाए के निकरा बा। चली हई बड़की सुंदरी बने। ई सुंदरता उंदरता ना कामे आए, चल के खाना बनावा और कुल घरन के खवावा। ई सुंदरता तोहार लइके केहू चाटे नहीं है, हैं? लगता है एकदम खड़ूस बुढ़िया मिली है मुझे। इसकी बातें तो मेरे पल्ले ही नहीं पड़ती हैं और ना ही मेरी बातें इसके पल्ले पड़ती हैं। लगता है अब फिर उसी कामचोर को ढूंढना पड़ेगा। कहाँ है? छुप के सो तो नहीं गया? गई भतार काटो गई। जा बहिनी, यस पता पाइ गएन कि हमार जिंदगी झंड होइ गए। ये सोचती हैं बुढ़िया खड़काए रहा, तो बुढ़िया हमका बनाए बनाए खवाए। ई नाय जानती हैं बुढ़िया इनका सोझ कइ दे। हाँ, नहीं तो। आहा, मेहररुआ हमार देखात ही नाय ना भइया, हमें लागत कहूँ सोए वोए गए। चली हमहू आराम कइ ली तिनची। यह जान लिया सबेरे से दौड़ाए, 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 हमार एकदम गोड़ पिरुवाई देहे बाय। सबेरे ही उठ के ओकरी ताईं कॉफी बनायन। फिर भइया गए नहाइस, कहिस नलका चलावा हम नहाई, नलका चलायन। फिर कुल कपड़ा धई देहे रही भिए भिए, वका छाँटन, वका फैलायन। ओकरे बाद भइया मूड़े में तेल लगाए के मालिश करवाइस, हाथे में मालिश करवाइस, गोड़े में मालिश करवाइस, पीठी में मालिश करवाइस। कुल मीज माज के छुट्टी पायन त चला गयन भाग के बगिया में। थोड़ी देर लौट के अउबे नाय किहन भइया, हमें लागत अब सोइ गई बा। हमहू बैठ के तिनची सांस लइ ली, मारे बा हमार जियब दुसवार कइ दिहे बा। नींद खो गई है, चैन खो गया है, तुमसे मिलने के बाद दिलबर, तुमसे मिलने के बाद दिलबर। तुम यहाँ आराम से लेट के चैन की बंसी बजा रहे हो और मैं वहाँ तड़प रही हूँ भूख के मारे। का जनी काहे भइया, जब से हमार मेहररुआ आए बा, तब से चारी वरिया हमका वही कवजिया सुनात है, जैसे लागे हमरे खोपड़िए पे आइके बोलती बाय। एकदम बहुत हमार तो दिमागवा खराब होइ गवा। अरे आंखें खोलो, मैं सामने ही खड़ी हूँ। अरे मोरी मैया हो, तू कब आइ गई? मैं कब आई कब नहीं ये बाद में पूछना, पहले चल के मेरे लिए खाना बनाओ। और हाँ, तुम्हें तो पता है कि मैं दाल चावल भाजी रोटी ये सब खाने वाली नहीं हूँ। मेरे लिए पिज्जा बनाना या बर्गर बनाना, नहीं तो मैक्रोनी बना देना, नहीं तो चाउमीन बना देना। वैसे मैगी से भी काम चल जाएगा। और ना बनाना हो तो जाके मार्केट से मेरे लिए खरीद के लेके आओ। का बताई भइया, 10 दिन होइ गए इनका आए, जब से ये आए हैं तब से घर का एक्कौ अन्न मुँह में डारे नाय हैं। वही बजारिक, वही बजारिक। अब संझा सबेरे दुपहरे केतना हम इनका खरीद खरीद खवाउब। ये जान लिया भइया, जेब में जितनी रुपया रही सब खतम होइ गए। मालकिन पैसा त नाय ना कि जाई बाजार से खरीद लाई, कहत तो यही घर ही कुछ बनाई दीत। हाँ, हाँ, जाओ कुछ बनाओ, मुझे भूख लगी बहुत तेज। देखत हा जीजी, तोहरे बेटवा के त एकदम गुलाम बनाए लेहे बा तोहर पतोहिया। सही कहत है रे ललकी, ई मेहरारू त मारे हमरे घर का सत्यानाश कइ दे। अरे जीजी, हम तो ई ना समझ पावत हई कि टुनटुनवा काव देख के ऐसे बियहवा किहे बाय। पियर पियर बार बाटे, जैसे लागत है कौनो गदहरा लेटरिंग कइ देहे हुए। आ मुँह जैसे एलियन लागत है। कपड़ा पहिरे के त ढंगइ नाई ना इनके। जवन जवन कपड़ा पहिर लिया थिन कि जैसे सौरिहा गदहरा कपड़ा, ओतना छीट छोट कपड़ा त अपने गाँव के भी कौनो नींद भर का गदहरी ना पहिरत होइहैं। अरे बहिनी का बताई, मारत बे भतार काटी हमार नकिया कटाइ लियत बे। कलिहाँ इहे कपड़वा पहिर के गई रही खेतवा में टहरती रही। अब का कही बहिनी, गउँवा का बुढ़वै देखि देखि परेशान होइ गा रहे। कहत है कहाँ का हुआ ये केकरे घरे आए हैं। वही खड़ंजा पर की हम जात हई, और गंगाराम का बाबू हमसे का पूछत है, कहो मोटका दुलहिन, ई केकरे घर का छबीली हुए? ओ ही रे मोरी मैया, बुढ़वा त और बौराए जात है। राम धे ललकी यह मना कहत रहा, खुरपा लहे रहन, घास छोले जाती रहन, यह मना कहत रहा, ये खुरपा वाला उनका नकुनवा काट दी, लेकिन कुछ बोले ना है। अब का बोली बहिनी, जब गलती अपने में बा, त दूसरे के बोल के कौनो फायदा बा? बात सही कहती है जीजी, मानत हई सहरवा हुए, घर में पहिरती हैं त घर ही में पहिरे इन छोट छोट कपड़ा, कम से कम बहरवा निकरे लागे त साड़ी लपेट लिया करे, ना ओढ़निए लपेट लिया करे, तब भले रहे। अब भागा बहिनी, एका छुतिहरी हम अपने घरे रहइ न दियबे। इनका सकल लइके हमें नाई चाटे के बा, जब इनके कौनो करतब ही नाई ना त। सही कहती है जीजी, यही मेरे रहिहैं त कैसे तोहार गुजारा होए? इतनी इतनी खेती बाड़ी बा, घर दुआर बा, वही मारा शादी बियाह किहू कि आइ जाए पतोहिया त हम घर के काम से छुट्टी पाइ जाब, बहिरे के काम बढ़िया से कइ लियब। आज तो बहिनी फैसला होइन के रहे, या तो ये रहबे करिहैं ढंग से, या तो फिर चलिन जइहैं। तुम्हें सुनाई नहीं दे रहा है? बोल रही हूँ जाके खाना बनाओ मेरे लिए, चाउमीन बनाना और मैगी बनाना, बाकी कुछ नहीं बनाना। देखा मालकिन, पैसा हमरे लगे बाय ना कि हम मैगी और चाउमीन खरीद के लइके आई और बनाई तोहरी ताईं। एक काम करत हई, दाल बनाई दिया थई, भात बनाई दिया थई, और चोखा बनाई दिया बढ़िया चटापटा, और चावल रोटी आपन खाई लिहू। तोहरे चक्कर में 25,000 रुपया अपने दोस्त से कर्जा लइ लिहे हई, उहो देखा कहिया भरिपाई थी। अब इतना बहुत कर्जा होइगा, चार पांच जने से कर्जा लइ चुकेन, अब केहू से हम कर्जा वर्जा मांगे जाब ना। चुपाई मार के जौन घरे बा उहे बनवाई दिया थई, खाई लिया। अरे, जब तुम्हारी औकात नहीं थी हमसे शादी करने की तो काहे शादी कर लिए, जब खर्चा नहीं उठा पा रहे हो? अरे, हम ना जानत रहन ददाई, तू इतनी खर्चीली हयू। हाँ, तो अच्छा सामान सस्ते में नहीं मिल जाता? अरे यार, तुमका सस्ते में केउ दइ दिए? हमका फ्री में तो तुहे ना हम लइके आई थी, फिर तुम आ गई। आ ई बतावा, कब से तू चिरौरी करत यहाँ, खाना बनावा, खाना बनावा, ये तोहार नौकर हुए का, तुमका खाना बनाए के खवइहैं? अच्छा ये बताओ, तुमसे बोलने गई थी खाना बनाने के लिए, तब तुम तो बनाई नहीं, तो अब तुम्हारे बेटे को बोल रही हूँ बनाने के लिए, तब भी तुमको परेशानी है? हाँ, बिल्कुल परेशानी बा। इनका पैदा किहे है खाना बनावे की ताई? अरे, इतनी रुपया खर्च करके इनका पढ़ाई लिखाए है, कुछ नौकरी सौकरी करिहैं कि चलिहैं चूल्हा चौका करिहैं, बर्तन मंजिहैं, खाना बनइहैं तोहरी ताई? जॉब करना पड़ेगा। मैं भी जॉब करूंगी, ये भी जॉब करेंगे, दोनों लोग कमाने जाएंगे, फिर घर पे आएंगे तो ये घर का सारा काम करेंगे। अच्छा, बहुत बढ़िया बताए। तू मालकिन बन के जाबू, कंपनी में काम करबू, घरे अउबू त आराम करबू। हमार बेटवा कंपनी में काम करे, अब आए के बर्तन मांजे, खाना बनाए तो तुहें खवाए। बड़ी जल्दी समझ गई सासू जी। तू का सोचती है कि जितना खुशी से तू ऑर्डर लगावती है, उतना खुशी से ये सारा काम कर लेइहैं? Don't worry mummy जी, ये सब करेंगे, ठीक है ना? आपको टेंशन है, लेकिन इनको कोई प्रॉब्लम नहीं है। इनको जो बोलूंगी सो करेंगे, बस आपको ज्यादा प्रॉब्लम हो रही है। हो देखा इनका भतार काटव के, का जानी कहाँ से आए हैं। हाँ, बेटवा हमार, हमें प्रॉब्लम ना होए। का रे उछिन्नी गाड़े, एकदम से त मेहर बसा होई गया है। हाँ, टुनटुनवा काहे ना बोलती? अरे माई, का बोली, जाई चुपाई मार के खनवा बनाई के दे दी, खाई लिए, झगड़ा खतम हुए। ए ललकी, लठिया ले आउ त। लिया जीजी, लिया मुसरवा। उछिन्नी गाड़ू, अगर तू आज खाना बनावे गया, तो तोहार हाथ गोड़ तूर के हम बैठाई देब। यका जान लिहा। कल्ले में कह दिया अपने नानी से कि जाए के नहाए लिए और नहाए के साड़ी पहिर लिए। ना साड़ी पहिरे के होए तो सूट पहिर लिए। सूट पहिरिहैं, हमें कौनो एतराज नाई ने। ओढ़नी ओढ़े रहिहैं मूड़े पे। और कल्ले में जाए के दाल, भात, सब्जी, रोटी कुल बनावे। आज अगर तोहार मेहरी खाना ना बनाइस, तो तोहरे हड्डी तूरब और तोहरे मेहरियो के हड्डी तूरब। आज के बाद तू अगर कॉफी या चाय बनाए के गया एका दिए, तब बताई थी। अरे, कभो कभार थकी हारी रहे, मूड़ पिरात रहे, तो हम खुदे इनका बनाए के पियाई दियब, नाहीं तू ही बनाए के पियाई दिहा। इनका परेशानी रहे, इनका तबीयत खराब रहे, तो खुदे हम इनका ना काम करे दियब, हम खुद खाना बनाए के दियब इनका। लेकिन ई कवन जबरदस्ती है कि दुइनो तीनों जून ये परी रहिहैं, पलगा बिछाए पसरी रहिहैं, मोबाइल चलइहैं, और चल अब हम इनका खाना बनाए के दियब, चाय बनाए के दियब, कॉफी बनाए के दियब, बढ़िया वल्ले वल्ले मजे से सुरकिहैं। उछिन्नी गाड़ू, देखा थई एन्हन बीचे 10 दिन होत बा, यह खाना बनावे के चक्कर में, चाय नाश्ता बनावे के चक्कर में तू कामे पे नाई जात है। ले मुंगरा, अब पूछ अपने मेहरी से कि खाना बनाए कि ना बनाए, और सूट पहिरे कि ना पहिरे। ई छोट छोट कपड़ा हमरे घरे ना चले पहिरे का। हैया काटू, जतने तू डेरात है, उतने तुहका ई डेरुआवत बिया। एक दाईं एकर सामना कइया, ई खुदे दब जाए। माई हमार सही कहत बिया, कुछ ज्यादा इनके होई जात बा। मेरे सामने बोलने की हिम्मत है नहीं तुम्हारी, ये मुसरा लेके आए हो? ए, ई ले, अब बोल, हिम्मत बा कि नाहीं ना तोरे सामने बोलै के? अरे बापा रे, अरे मम्मी! मम्मी और टम्मी ना करा, चुपचाप जा, नहाए के ड्रेस पहिना और जाए के पूरा खाना बनावा। अरे मुझे खाना बनाना नहीं आता, मैं नहीं बना पाऊंगी खाना वाना। ना बनावे आवत तो सीख लिया, मोबाइल चलाए लिए, वही में बतावत है खाना बनावे का। कुल देखि देखि बनावा। और का, जौन चीज ना आवत बा ओका सीखा, कभी ना सीखे आए, ना करबू तब का आए। बोल, बनौबी खाना कि ना बनौबी? कि दी एक आध फटाका और? अरे नहीं, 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 अब मत मारना। जा रही हूँ खाना बनाने। फिर सवेरे हमसे रोज कॉफी बनवाउबी? अरे नहीं, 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 अब मैं रोज कॉफी बना के पी लूंगी, आपको भी बना के पिलाऊंगी, सासू अम्मा को भी पिलाऊंगी। अरे, बड़ी जल्दी अकिलिया ठिकाने लाग गए। अरे तो जीजी, काहे कहा बा, मार के आगे भूता भागा थे। हे भैया, बस कर, बस, अब ना मारे। मेहरारू को मारे के नाहीं चाही भैया, मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही, नहीं तो घर का लच्छमी हुआ थिन। लेकिन ई कुलच्छनी होई गए रही, तब एका सुधारे के मारा हम हाथ उठवायन है। अब एक दाईं पाई के बा, एका दिमाग खुलि गा, अब रहे दिया, अब ना मारा, नाहीं पाप लागे। सही कहत है रे माई, पाप तो होबे करे, लेकिन जानत है माई, बहुत हिम्मत कइके एक डंडा मारे है एका कौनो खान। अभी खनवा तो बनौबे खवौबे करे, लेकिन एके बदलवा जरूर ले हमसे। वाह रे मेहरारू का डर। ऐसे मनसेधू सबका मिल जाए बहिनी, तो सब मेहरारून का कल्याण होइ जाए।